मालिक 1000 रुपया उहे दे देहा, और अपन शेरवानिया कोटवा दे देहा। धुलवा ले, मान ला शादी उदी पड़ी ना, पहन के कऊ ले उहे। दुल्हन ना ढूंढ के दे दे? हाँ, हाँ, तो कौन दिक्कत था? मेरे को लगता है ये घूर घूर कर कब से मेरी बहन को देख रहे हैं, मैं लेके जा रही हूँ तुम। चलो, अब तुम्हें लेकर आई हूँ ना, यहाँ पूरा घुमा दूँगी। बहुत अच्छे से। अरे, हमारे घर का माली है, मेरे को लगता है सोता ही रहता है क्या? और पौधे वौधे कितना सूख रहे हैं। भैया, उठो। हाँ? आप और सिर्फ तनख्वाह पे ध्यान रहती है आपकी, लगता है। देख रहे पौधे कितना सूख रहे हैं। बीमार रहे बहुत, बुखार हमरे हो। सोने की तनख्वाह देती हैं इनको या काम करने की? अब देखो कैसे कैसे हो रखे हैं पेड़ सारे, पानी ही नहीं मिलता इनको लग रहा है। अरे मैडम, जो है पाला लग गया है इसमें ना, पाला पड़ रहा है। लापरवाही करोगे तो तनख्वाह काट लूंगी, बता रही हूँ। मालकिन, ई के आ? ये मेरी सिस्टर है, इसको घुमाने लेकर आई थी। नमस्ते मालिक। यह सढ़ुआइनो आपके जान ला एकदम इनसे कम खूबसूरत ना है। हाँ। अहीं के नहीं बहिन। ई बतावा हो। हाँ, मालिक। पेड़वे कैसे ई सब सुखा गया था, एहन दाना पानी नहीं पावत है का? रोग लग गया है ना। दवाई ववाई करावे इनका। हम आपन पहले कराई, पेड़वा के कराई। हाँ, तो जाके बुखार की दवाई ले तू। हैं? पैसे तो मिल जाते हैं टाइम पे आपको, हैं? ध्यान रखते नहीं हो। का बताई, अब जान ले, एकदम परेशान ही बा, यहाँ बराबर देखब, ध्यान देब। अब इसकी कटिंग उटिंग कर देना। अब एक चीज बतावत है। हाँ। देखा ता, ई सब झुरा गया था, एकर तो ध्यान द्या, का करता? हम आपन, हम खुदे झुरा जात ही, हमका के ध्यान दे वाला है ये ना, लेकिन अब ध्यान दे। तो फिर शादी कर लो ना। कर लेब, हमका बिल्कुल एको पैसा के हेडेक ना है, इनके मर्जी है, हमरे साथे रहा। दीदी, एकदम। तुम्हारी औकात है मेरी बहन से शादी करने की? अब शादी में औकात औकात नहीं देखी जाए। हम कहती तोका नहीं मिली है। अरे कम ठीक ठाक थोड़ी ही थोड़ा। आपन कतो हेर कहती हैं शादी कइ ले ना, ना कि हमरे सढ़ुआइन बियाह करे कहती हैं तोका। करिहैं। हाँ तो करिहैं तो तोहरे साथे करिहैं यार। अरे कौन कमी है यार हमरे? अरे तुम यार देसी गंवार आदमी हो। तनख्वाह के लिए रोते रहते हो। तो कोई ढंग की नौकरी तो कर लो। सदिया इनसे कहले इतना रोब ना थे, बराबर मिलत रहे। एक चीज तोका बता दे, अगर तोका काम करे के होए, हाँ। और तो जितना ही पौधा देखत है, 175 पौधा है, हाँ। एको पेड़ सुखान, त जान ला तोहरो जिंदगी सुखाइ जाएगा, मान के चला। चला, बराबर देखभाल तो करता ही। एक महीना बिना का गाँव चला गए, मारा एकदम सब तितिर बितिर कइ दा। हमका लागत है सोते रहत है का तू यार? अरे बीमार ही, बाकी बहुत काम करी थी। बीमार का बा है? हर महीने सैलरी टाइम टू टाइम तोका चाही। पालो तो पड़ता है। हाँ, तो पाला पड़ता है तो घामो निकलता है, ऐसा ना है ना। पाला से बहुत फर्क पड़त पेड़े। देखत है यार, पाला के आई सब, ई सब पाला झेल ही नहीं पावत। तो तनख्वाह में भी फर्क पड़ जाएगा। हाँ, एका जान ले, हाँ। अरे, बड़वार मनई है, तू सब चाहे जौन करा भाई। जितना काम करबे। बहस मत करो, ये सही से काम करते हैं तो रखो, नहीं तो किसी और को रख लो। मैं अपनी बहन को घुमाने लेकर आई हूँ तो इनकी नज़र इन पे अड़ी हुई है। अरे, उनका हमार कौनो ना कहा सदिये कि हम सोचे इनसे कहा था। हाँ, तुम्हें लगता है वो करेगी तुमसे शादी? पूछ ले, का पता सोचती हो का। हाँ। ये शादी कैसी करी जानता है? हाँ। इनके हमसे ज्यादा जेके ऊंची कमाई रहे, मान के चला, ओसी बियाह करिए। पैसे देख के सब आजकल शादी करत हैं। तो और का, चेहरा देख के? देखा यार, दिल अगर शादी करे के है, पैसा ना, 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 कौनो मायने ना। दिल का बाटे, दिल कुछ ना हो। जब नोट के पैसा हो, आदमी के अंदर दिले ना हो, तो का करबे पैसा ले? पैसा गुरु और सब चेला। अगर दिल देखती तो मैं इतने बड़े घर की मालकिन नहीं होती आज। हम का वही देख ला, हम का वही। कहा तही? हाँ। 1000 रुपये दे के हमको घरे भेजे के है। का करबे? नया साल आवत है ना, सबके कपड़ा उपड़ा खरीदे के। 1000 में होइए हो? अरे, 1000 बहुत है यार, मालिक जानता है, गरीब आदमी ही हम सब। हियाँ हम थोड़ा सही से रही शहर में ही, गाँव में जानता है, चड्ढी बनियानी में बहुत वह मिल जात, नए साल या त्योहार जान ला, बहुत कुछ मिल गया। 1000 में तो हम लोगों को तो यार अरे रुमाल वगैरह हो जाता है यार। भैया, मालिक चलो, न्यू ईयर पे तुम्हें 500 रुपए दे देंगे और जो तुम्हारे पुराने कपड़े पड़े हैं, दे देना, निपटा लो उसी में। जब काम ढंग से नहीं करते हैं, तो पैसा क्या देना? 1000 रुपया दे दे, वह पुरनका अपन शेरवानिया कोटवा दे दे, धुलवा ले, मान ला शादी उदी पड़ी ना, पहन के कऊ ले उहे। दुल्हन ना ढूंढ के दे दे? हाँ, हाँ, तो कौन दिक्कत था? मेरे को लगता है ये घूर घूर कर कब से मेरी बहन को देख रहे हैं, मैं लेके जा रही हूँ, तुम आना। चला, कमरा में हम आवत ही। कहा था ही मालिक? हाँ। करा दे बियाह अपने सढ़ुआ। पागल हो का यार तुम एकदम से? कहाँ से करवा दें? नौकर के साथे साथे तोहार मित्रो तही। तो सब बात ठीक है ना, वो वाला मैटर में हम अपने ऊपर तो ठीक है, ठीक है, तोरे लिए हम काठी देख लेबे, परेशान ना हुआ। पूरा इल्जाम हम अपने ऊपर ले ले रहे। अरे तू परेशान बिल्कुल जिन हुआ, हम तोहार शादी करवा देब, लेकिन अपने सढ़ुआइन ना कराउब यार। ये बहुत ऊँचे खानदान में शादी करिहैं, जहाँ इनके नाम रोशन हो, जानत है कि नहीं? तू यार फटीचर आदमी है, कहाँ तोरे साथे करिहैं? चला ठीक है, तो हम प्रमोशन के लिए बात करबे हैं, परेशान ना हुआ, ठीक है? और सुना, जितना पेड़ है, इनमें सब में खाद डाल द्या और दीमक वाली दवाई डाल द्या, ठीक है? चला ठीक मालिक। हम शाम को मिलते ही हैं। हाँ, हाँ, ठीक। ठीक है।